देखा, एनकै नानी कै। परी यहाँ 8 बजे ले टांग पसारे। अरे बहिनी, जब ससुइये 12 बजे ले सोए, तब पतोहिया काव करिहैं? पतोहिया त और मौज मरइहैं। देखती अहा बहिनी, सूरज भगवान कपारे पे चढ़ि गए। ये फलाने क माई अबहीं पसरी अहैं। बनवरिया क माई, ए बनवरिया क माई, अरे उठती अहा नानी कि पकड़ के टंगरिया घिर्राई? अरे काव भा अम्मा? काव भा का नानी, अबहीं भिनसार नाय भा तुहका? परी अहा बिछौना पे 12 बजे ले। अरे मोरी माई रे, भिनसार होइगा का? सोए जा, सोए जा, फिर से सोए जा। लागत बा जैसे रतिया भर रतवाही किहे हैं। भतार काटव, अपना तो पसरिन अहा 12 बजे ले, अबहीं तोहार पतोहिया एक्कौ नाय उठी है। काव कही अम्मा, अबहीं एक्कौ पतोहिया नाय उठी है? का उठिहैं, जब 12 बजे ले तू ही परी रहबू, कौनो डेरी रहबै न करे वनहन का, त का करे उठबै करिहैं? अरे मोरी मैया, मारे हउ सब जनी हमरे घर का भूत खाना बनाई देहे हउ। दिन रात सोवाई, दिन रात सोवाई। अब खड़ी होई के हमार मुँह ना लखा। जा, जा अपने नानिन का जगावा जल्दी। रुकी रहे फलाने का नानिन, बतावा ले, ई जून होई गए, अबहीं भतार काटिन सौतिन अहैं। देखती अहा बहिनी, ये नहीं कि नाय सास जेकरे घरे रहत हिन ना, ओकरे घर के पतोह एकदम बेकार होई जात हिन। ई बतावा बहिनी, जैसे ससुइया के देखिहैं, वैसन त पतोहिया करिहैं। अपनो 12 बजे ले सोवे भतार काटा, इनका पतोहिया परी रहे 12 बजे ले सब जनी। का जनी कहाँ कहाँ से आई गई भतार काटिन हमरे घर मा, मारी हमार घर बिलवाई दियती हैं। हाँ? चलत हई बताई थी आज इनका मटकाव के। आज अगर हमका सोवत मिल गई मटकाव, त जान लिया इनका बसियटै से मारब। ओही रे मोरी मैया, ई तो फुराए वाला के सोवती बे मटकी। देखती अहा बहिनी, एतना घाम निखरिया बा, ई मटकी अबहीं परी बाय। रुकी रहा मटकाव, हम तुहका सोवाई थी नीक के। रह जा नानी, तुहका हम सोवाई थी नीक के, रह जा। अरे मोरी मैया रे, उठती हयो कि ना उठती हयो मटका? अरे बूढ़ा, का होइगा? का एकदम से उधरी आइ गउ सबेरे सबेरे? हाँ मटका, अबहीं सबेरे त बाय। कपारे ले दिन चढ़ी आवा बा, अबहीं तुहका सबेरे बाय। आय, कपारे ले दिन चढ़ी गा। जाय अम्मा, अक्को दाई जगाउबो नाय किहिउ। जगावत तो हई मटका। सबके घरे आधा खाना बनि गा होए, अब अबहीं हमरे घरे झाड़ू तक नाय लागी बा, बर्तन तक नाय माजा गा बा। आहि रे हमारी मैया, आज तो फुरे बड़ी देरी होई गई। का बताई बहिनी, कल यहाँ चली गए रहन, वनही ललकी दखिनही सथवा रामलीला देखै। अजरे जाए बहिनी, ऐसा उंघाई लागत बा, ऐसा उंघाई लागत बा, ये मना कहत बा कि उठबै न करी। मुला का करी बहिनी, ससुरारी मा बिना उठे गुजारा ही नाई ना। नैहरे में होई तबो परी रही थी पूरा दिन भर। चली बहिनी, कौनो खान मांजी सैती, चूल्हा उल्हा बारी, बिना बनाए खवाए छुट्टी नाई ना। चलत हई बहिनी, हाली हाली मांजी वांजी लियब, ओकरे बाद उहे खिचड़ी उचड़ी बनाई दियब। बने बने तब के फिर सुआई जाब। हाँ, नहीं तब हमार नींद अबहीं पूरी नाई भई बा बहिनी। बैठे बैठे का गुनुन गुनुन करत है रे मोटकी? अबहीं ना उठे के विचार बा का? अरे नहीं अम्मा, जात हई, जात हई। आज हमार बिटिया फरा खवासी बाय। अउ दाल हम भियाई देहे हई भगवाना मा। ए हाली मोहार दुआर बहार ले, चूल्ही चौका पोती ले, बर्तन मांज ले, ओकरे बाद नहाई धोई के बढ़िया मस्त फरा, रसियाव, जाउर, कुल चीज बनाओ। बिटिया आए बा हमार दशहरा के मेला देखे, त कम से कम फरा वरा त खवाए दिया बनाई के। लिया ले बहिनी, जौने का मारा त हम सोचे रहन खिचड़ी उचड़ी बनाई के छुट्टी लई ली, तवन बूढ़ा जवन झमेला फैलाई। यही तो कहत यहाँ चला फरा वरा बनावा। बुढ़िया त जवन टिटिम्मा फैलाइस बहिनी हमरे जीव का। अब का होइगा मोटका, काहे को गलुक्कवा फुलाई लिहियो? जा तू नाई हाली हाली मांजा बर्तनवा। टहली का नाम सुनते भर मा तोहरे बीमारी पकड़ लिया था। जात हई बूढ़ा, का चिल्लाती है? बूढ़ा टूढ़ा नाही तो अपना तो कुछ करे कहा ना, सबेरे से उठ के खाली यहर से वहर, यहर से वहर करी है, खाली आडा लगाई है हमरे ऊपर, मटकिया का कैले, मटकिया। मोटकी, वा का कइ ले मोटकी, ई कइ दे मोटकी, ऊ कइ दे। उखड़ परे मोटकी, मरि जाए। हाँ? एक टहली कहि दिया एक मोटकी का, त एक गलुक्का फूलि जात है। जाई बहिनी दतुन वतुन कइ ली, निबिया क दतुनियो न तूरी पाउब। जाई देखी ढकुला वकुला के दतुन मिलत लै आई। हो आज सासू जी से होई गई लड़ाई, ससुर जी वराहन लइके आवई। हो आज सासू जी से होई गई लड़ाई, ससुर जी वराहन लइके आवई। सासू हमारी बहुत परपंची, अरे सासू हमारी बहुत परपंची, बहुत परपंची, अधिक परपंची। होवै तो घरे घरे, होवै तो घरे घरे झगड़ा लगावै, ससुर जी ओराहन लइके आवै। होवै तो घरे घरे झगड़ा लगावै, ससुर जी ओराहन लइके आवै। हाँ? राम धै बहिनी, का बताई, कौनो खान बहारन, मांजन, सैंतन, इहे सब्जी काटे बैठी है। मुला बहिनी, सब्जी का काटत है, हमार अखिए बंद होइ जाती बे। इहे मन कहत बा बहिनी, यही भुइयां में ओलरि जाई और सोई जाई। राम धै बहिनी कहती, खाना फाना एकदम नाय बनावे का मन कहत बा। मुला बहिनी, हमरे अलावा ये घर मा केहू क भगवान रोजी नाय किहे हैं कि चूल्ही बार दिए, खाना बनाई दिए। चली बहिनी, नीक बेकार जवन बनाए पाई, बना बनाए के धई दी, ओकरे बाद सोई जाब, हाँ, नहीं तो। देख दिया है बहिनी, देख दिया, अखिया ऐसे चिपक गए बा, अखिया एकदम चिपक गए बा, छूटती नाय ना नींद के मारा, काव करबै करी। मुला काव करी बहिनी, कैसे न कैसे करइन का बा। अरे भौजी, अबहीं खानवा नाय बना? यह देखा बहिनी, आइ गई एक जनी। अबहीं सब्जी कटी नाय, चूल्हे तरे आगि गई ना कि तवन खाए ताई आइ गई। अरे बहिनी, का हम कंप्यूटर होइ गए हई कि टिक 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 बटन दबाई देबै और सब बन के तैयार होइ जाए? अरे जुहावत जुगतावत टाइम लागत है कि नाय? बैठी तो यहाँ सब जनी बटुर के पंचायत करती है दुआरवा। इहउ नाय कहती है कि दलिया भियाई बा, लावा दलिया पीसी डाई। जा भौजी, ससुरे में करत करत हमार जीव वैसे एकतान बा, हियाँ आए है त चली यहूँ करी। जात हई हम बैठब चुपाई मार के खटिया बिछाई के, जब बनी होए त गोहरायु। हाँ, दुई दिन की ताई नैहरे आयन बहिनी त चली दाल पिसाई, सब्जी कटाई, है नहीं त कुछ न कराउब हम। देखियो बहिनी, अबहीं चूल्हे तरे आगि नाई गए, अब खवैया आवे लागे। इहाँ वैसे नींद के मारे हमार हालत खराब बा, आँख मुंद मुंद जाती बा, सब जनी और अति मचाई देहे हैं। नींद के मारे दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ आई। रात मोर सैया ने पानी मांगा, पानी मांगा हो पानी मांगा, मैं कुएं में ढकेल आई, नींद के मारे मैं कुएं में ढकेल आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ आई, नींद के मारे दरवाजा खुला छोड़ आई। अरे ई का हो जिज्जी? तू तरकरिया काटत यहा कि अपन अंगुरिया काटत यहा? आही रे मोरी मैया, का बताई रे दखिनाही, हम जानी ना पाएन कब हमार अंगुरिया कटि गए। अच्छा जिज्जी, वहीं सिपला डीन धरी बा, लगाई लिया, अतः के हाली हाली खानवा बनावा। पहले सब्जिया परेठवा बनाई दिया, टिफिनिया लई जाए ताई होई जाए, नहीं तो कलुआ होई जाए बहुत देर। ओकरे बाद जवन बनाए होए तवन बनाई नी धर के। जाई देखी नहात रहा, हाली से कपड़ा उपड़ा पहिराई दी, तब वही लागे टिफिन इफिन भर के दी। 12 रोज इनके टिफिनिये न बनी होए, ये सब्जिये ना काटी भइन। दुइयो चार दिन इनके सबका बनावे के पड़ जात है, तो गदहरे टेम पे ना जाए पड़ते स्कूल। अइया गिला के फूंका पड़े जाए बहिनी। इहाँ हमरे मारे औंघाई के लागी बा, आ सब जनी आए आए खाना, खाना, खाना किहे हैं। चलत हई चुपाई मार के सोई जाबे, जेकर मन कहे बनाए, जेकर मन कहे खाए। आह, क्या आनंद है। अरे मोरी मैया, ई दसा देखा, अबहीं सब्जिया नाय काटी भई रही, अहो अब देखा जाए कि किचनवे पे सोवै लागिन। माई, ए माई, अरे दौड़िया रे, जल्दी आओ। अरे का हुआ रे बसंतिया, का हुआ? अरे माई हो, देखो अपने पतोहिया के। अरे मोरी मैया, ई मोटकी त यही किचनवा पे आई के सोई गए। का भा रे, का बा गोहर लगाए है तीनों मिला? अरे अबहीं ले कुछ बनउबो नाहीं किहिस खाए की ताईं, अउ आए के यही किचनवा में सोइ गए। अरे मोरी मइया रे, एनकइ दसा देखा। हुआँ लड़िकन का स्कूले जाए के ताईं देर होती बे। ए मोटका जिज्जी त गैस सिलेंडरवा पे ओलर के सोइ गई। रे उठी जा रे मोटकी, उठी जा। सिलेंडरवा दगि जाए त उड़िन जाबू मोटका। का बताई बहिनी, जब से ये बूढ़ा ओसरी लगाए दिही, तब से हमार लड़िका बिना खाए रोज स्कूल चला जात है। आ आग लागे फूंका परे जाए बहिनी, लागत बा बिहान से हमहिन का चूल्हवा बारे का परे। हाँ?